ई खटिवा कइ के दीदी। दीदी, तो क्या? पनिया तो आया कि नहीं पिए के? मुरब्बा बनावत रही, वो कोचे यहाँ, वो गलवत यहाँ। वैसे तो सब ठीक ठाक है दिखने में, कोई कमी तो नहीं है, गड़बड़ी तो नहीं है। हाँ, ओके। मम्मा भी सो रहे हैं। ओए मम्मा, मम्मा। हाँ। उठो, मैं जा रही हूँ अपने मायके। अरे बिना पूछे आछे तो तैयार होइ जाऊ। इसमें पूछने वाली कौन सी बात है? मायके जा रही हूँ, आ जाऊंगी 2-4 दिन में। जब देखा तब तैयार है, रहा तो केकरे साथे जात के हा? उसकी चिंता तुम छोड़ दो, है ना वो, उन्हीं के साथ जा रही हूँ। तैयार है रहा तो रोज वो हो गया, हम हर गुलम्मा जब मर्जी के हर तैयार हो गया, वो लेके कुल घुमावे। तो फिर क्या हुआ, मायके न जाऊं क्या? अरे कुछ काम समय है, कुछ काम धंधा करे कि जब देखा मायके, जब देखा मायके। तुम्हें तो काम ही की फिक्र पड़ी रहती है, तुम इतना क्यों फिक्र करती हो? आदमी लगा दिए हैं, काम कर रहे हैं, तो तुम हवे लो और जो है आराम करो। ऐसो आराम नहीं कर सकती हो, बोलती रहती हो एक्स्ट्रा। चला ठीक है। जा रही हूँ, टेंशन मत लेना, मैं आ जाऊंगी 2-4 दिन में। जाना तो पड़ेगा, वो भी तो मेरा मायका है ना। जब देखा तब तैयार है रही है, रोज है रोज, रोज है रोज, इसका का कहें? अब इतना पहिने ओढ़े यहाँ अपनी मर्जी हो गए हैं। अरे रोक बोल दे, कहीं हमका रोकत बोलत है। इन ओढ़ ले चल पड़े, एक एक के ना चार चार लाद ले बाटे। आज बस इनके पहिने हैं। काम धंधा ना। क्या चाहे हो, चाहे जिन हो, मन करता ही बोला है। 1 घंटा तो ये गाड़ी लेके हम हियाँ आई पछवारे खड़ा, घरे होई तो हम रहू न पाई। अम्मी कहती मैं जो नहीं। ओए जानू, बताओ मैं आज कैसी लग रही हूँ? 5 घंटा जब लपिया नहीं है तब वो निकलने लगबू। अच्छी लग रही हूँ ना? का भाई सब लगी दुकानिया तू टहरत गया है। कहीं मेरा मेकअप खराब हो जाए तो इसीलिए ली हूँ कि देखती रहूंगी तो थोड़ा बेटर रहेगा ना। बस करा, नहीं पता लागे रास्ता में कतो एक्सीडेंट उंड कइ दी तो और एक बलाय हो। ऐसी बात मत करो। इतना जिन नीक लागे करे। शुभ शुभ बोलो ना। कुछ ज्यादा ही नीक लागत है, इतना तो बियाह के रतिये के ना रहो तू। अच्छा, सही में? का गंगा उठा ली ना विश्वास होए तो। बैठा, तब यहीं कर दिया भाई, अम्मी देखिए बिगड़बो करिए हमका रोज रोज। ठीक है, कोई बात नहीं है, ऐसी बात मत किया करो, ठीक है? रास्ते में कहीं निकलते वक्त शुभ शुभ बोला जाता है। मम्मा को तो क्या पड़ी है, वो आराम करें, वो पता नहीं क्यों परेशान रहती हैं। तुम्हारी मम्मा जो है ना, वो मेरा दिमाग खराब करती हैं बस, और कुछ नहीं। तो आज ज्यादा कुछ खराब है। चलो। अरे, लहंगा सहंगा बटोरे रहो ना, तो लपेट लिए ना, हम जिम्मेदार हो ना हो। एक्सपीरियंस है बैठने की, समझते हो कि नहीं? अच्छा। आराम से कर सकते हो। ना, एक्सपीरियंस है तोरे ना, वो एक्सपीरियंस तो देखत रहे। अरे हाँ, तो एक्सपीरियंस, जब झटका पे झटका दोगे तो गिरूंगी ही ना। चलो ठीक है, पकड़े रहो। आराम से चलना। जानते दीदी, तो चूड़िया बहुत नीक लागत है। हाँ, एमन दूसर कलर के पहिने हैं, देखा। काहे दो कलर के पहिने हैं? फैशन आटे आजकल के। अच्छा। खाना खाए लो। अबे कहाँ, आज कुछ मने ना कहता, आज चला कढ़ी बनावा जाए। दोपहरी पर में समोसा वमोसा तनी बनावे तबो ना। गाड़ी का आवाज आवता है, तुम सुनाता है? सुनात तो मोह का है। पता ना के आवता है। अरे, ये तो दीदी आवत ही हैं। दीदी आवत ही हैं? हाँ। चला बनाओ, कहत रहू, का कहती, चला छाना घोटा बनावा, खियावा। आ गए हम अपने मायके। ये मिलत है कि लागत है कि भाई यहाँ तो चल। हाँ, तो खुशी मिलेगी। चलो अच्छा। अपने मायके जाने को किसको खुशी नहीं मिलती है, बताओ? एक खुशी पूरा ले ले, शांत कर ले। ज्यादा दिन खुशी होना है, बाहर खुशी एक दिन तोरे में घुसी। क्यों घुसी? चल अच्छा। तुमको घुसी। अभी देख लूं, मेरा मेकअप तो नहीं खराब है? हाँ, एकदम। चला देखी, आवे दे, पूछ लीजिए का बनाई जाए, नहीं तब ही। नमस्ते जीजा। नमस्ते, नमस्ते। नमस्ते जीजा। नमस्ते, और दीदी बताओ। आ गई हैं। अरे नहीं, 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 इसकी कोई जरूरत नहीं है। क्या हुआ? ठीक है। का बा दीदी? ठीक है, बस हेलो हाय बाय बाय बोला करो। क्या है, पैर छूना हम सब ये सब जानबे ना करी। अब का क्यों नहीं जानती? तुम्हें नहीं पता है? देख ले कितना बदल गई, वही देख ले, समझ नहीं कुछ लाओगी बैठने उठने के लिए? नहीं जीजा। एक हथवा बैठ जा दीदी। दीदी तो, क्या है ये? का बा दीदी? ये चिड़िया की घोंसला है कि चारपाई है? चारपाई। अभी तो मेरा पैर टूट जाता। ये सैंडल ये कैसे है? अभी वहाँ से आ रही थी ना, तो जो है ये ऑटोमेटिक, ये का जहाँ चाहू तहाँ खोल दे भाई। हाँ जीजा। इसे पौधे पौधे निकल जाए। मोम कहाँ गई? घास छोले गए हैं अम्मा। घास छोले, उनको तो घास ही छोलने लगा रहता है, तो जब देखो तब। भैंस का खाए? भैंस का खाए। अरे बैठ जा तू, जहाँ देखा तहाँ कांड। बैठा, का बात है? इतनी गर्मी लग रही है। ए दीदी, दे दी है मछली, ऐसा बैठ। हाँ, दे दे मछली, दे दे मछली। ला बैठ। ला, ऊपर बैठ। ये क्या है? छोटका ही खटिया है दीदी, बैठ जा। ए, इस पे फिलहाल आदत नहीं है, चलो कोई बात नहीं, बैठ जा रही हूँ। घोड़ा बैठा थी ना, भुला गया। तुम तो मत ही बोलो। देखा, मैंने लिया कहाँ है? का दीदी, सिसवा हमेशा ले रहा तू? नहीं, हमेशा नहीं लेती हूँ, घर पे रहती हूँ, तो अभी आ रही थी ना, तो सोची रास्ते में कहीं मेकअप वेकअप खराब हो। अरे। अरे जी, नमस्ते। भाई, भाई, भाई। दीदी, नमस्ते। कैसे आप पता है? अरे नहीं, सारे पैसे खेलते रहे, हार गए, सारे पैसा मांगा थे हमसे। अरे, तो जब हार गया तो देख परबे करे का। अरे सारे बैगिया दीदी के। वो मेरी पर्स है, मुझे लाओ। कहाँ गए थे? ए, हाँ? तोरे बहिनी के ले अच्छे रही पहले। दीदी, का बात तू बोलते हो उर्दू फारसी में? क्या करूँ, जहाँ की जैसे देश वैसे भेष। अब हमारे यहाँ सब ऐसे ही रहते हैं, पता है। बड़े घर में तो आप लोग शादी भी कर दिए हो। बड़े घर में हम तो जानते हैं, पर हम तो एक देखा लेकिन पहले इस तरह दीदी ना रही, कैसे होई? एक बदल गई, कुछ हमरे समझ में ना आया, सब ना सेट थे। अरे दीदी, सब दिन ही गोबर सोबर बहावत रहो, अब आज भुलाई गई हो। वो समय दूसर थी। का दूसर थी? अब समय दूसर है, पता है। अब वहाँ देखो, बड़े घर में शादी हो गई है, वहाँ के बड़े बड़े लोग हैं, रहना सहना आपको पता है कैसे है आपके। जीजा तो ना बोल लेन। जीजा नहीं बोलते, उनको नहीं अच्छा लगता। जीजा तबे गंवा रहे हैं, तू बदल लियो पानी कैसे? अरे हम ना आपके जीजा ही यार, कोनो मतलब ना है। क्यों, ऐसा क्यों बोलते हो? मेरी भाभियाँ बैठी हैं, उनके सामने तुमको ऐसे बात करना चाहिए? तोहार भाभी सब जानबो तो का बा, का कहतिन तो अब ऐसे मतलब कि हम सब का क्यों कहा जाता ही? है ना, वो सब मने यहीं देख लिया। आज नहीं जौन गटइयो टाइम पे सब चीजें देते हैं। का जीजा? वाह, वो जौन भी हम ला रहे की वो है हमारे। ये वाला? कहाँ से इतना पावत है? अरे यार, इनके देवैया कमी है, हाँ? समझे ना जीजा हम। अरे यार, दुकानिया पे जाते, जौन मन कहत लाई लेते, वो सारे दऊ देते हैं, बाद में वसूल लेते हैं हमसे। अरे तो पहचान है, ठीक है। तब तो हम अपन नहीं बने पाते, पुले नहीं बनाता है। पहचान है, का जीजा, तू इनका गेर में ले रहा था, तोहका गेर में ले रहा थी? जना कि हम ले लिए, देखो दिखात ही। क्यों भाभी ऐसी बात कर रही हो? तीन, चार, चार ठी पहने हैं, बड़ा। ये कहता है, सिसवा इनके मतलब ये सब हरदम इसलिए रहता है। अरे भाई, रास्ता में तीन जगह रुकी रही, देख के आवत ही हम। बेइज्जती को कराओ सही। अरे, दू ठे लौंडा जात रहे साइकिल से, इनका लखत लखत सारे लड़कियन, तुम जो कैरियर ना पर रहत रोड के पे, ओमन घुसुर गई। मारे दी बच गई। देख लिया, तहार बहिन यही है। रुकबे ना भाई, ना मर गया। तो क्या हुआ? क्या हुआ बहन? दीदी, ऐसे पहले ना रहत रहो, इसे आ जानता ही, और का कहती? तुम भी पहन लो। हम जौने दिन पहन लेब, घरे से बहरे निकाल उठा। क्यों? जानती हो सराज? हाँ। ज्यादा से ज्यादा 6 महीने में के बदलाव आया है। 6 महीने में, हाँ, लागत है। का दिन आ रही, पिछली बार ये तो ऐसे ना आ रही। तो उसी ने बताओ तो खाना वाना अपने निकाल खाई थी। तो उसे बता दे। का जीजा खाना ना निकाल के देते? का दीदी खाना ना निकाल के दे दो जीजा का? नहीं, खाना ना पावा तू। ऐसी बात नहीं है, ये तुमको जो है झूठ हमका लागत है तो कल दिना पे लाग जात रहे मेकअप में। तो अब जान ले, नहीं, दिन भर थोड़ी ना आई मेकअप करती हूँ, घर पे कितना काम होता है। अम्मी से बिना बताए आई बाटे। नहीं, वो सो रही थी, हम बता के आए, "मम, मैं जा रही हूँ मायके।" बोली, "ठीक है, जाओ।" अब घर पे दो चार आदमी। कहो, अम्मा आई हैं, वो का कहिहैं अपने बिटिया के देख के, देखते मन तो कह दिहैं, "अरे बाप रे, इस तरह तो हमार बिटिया ना रही।" जीजा, ये बाबा का मोम कहती है, वो मोमबत्ती कहती है क्या? हाँ, जौन दिवाली जलाई जात। हाँ, वो कहती है ना? पागल हो क्या? हाँ, का बा? मम्मी और मम्मी को मोम, मम्मा, यही सब तो बोला जाता है। अच्छा, महतारी कहती है। तो तू नहीं समझ पाओ तो हम का समझब? नहीं, तो ना समझ पाए। खून है दोनों जने। समझ ना पाया जीजा। यहाँ पे कितनी गर्मी लग रही है, लाइट नहीं है, पंखा उंखा नहीं है। छनिया में कहाँ लागे लाइट? अब इतनी दिन हो गई। अबहीं हमका तोका बिना पूछे चली जाई, चार मनई से कहिहैं जात रहती, जात रहती, अब अपन बिटी चली है, ओकर ना कहिहैं। और का कहत हन, इहो बतिया आटे, अपने चाहे जौन पहिने, अपने सबे पहिन ली तो इज्जत चली जात है। तुम दोनों भाभी क्या बातें कर रही हो आपस में? कुछ ना दीदी, का कहत हन, ए दीदी, जाई लाई पनिया ओनिया दे दी इनका पिए हाँ, जा लावा। अबे पनिया ना दू। का कहत हन? इतनी देर हो गया भैया आए, पानी भी नहीं दिए। जा लावा पहले हो जो गुड़ पानी, गुड़ पानी पियावा। दीदी, जा, गुड़ क्या है? गुड़ नहीं खाते हैं। का कहत हन? गुड़ क्या है? हम गुड़ नहीं खाते हैं। मुतासा ले आऊ। मुतासा का है जीजा? अरे जौन उज्जर उज्जर हो जाती बड़ी बड़ी। पागल है का, ओका बतासा कहते हैं। अरे होई के। अरे लाओ बाबा, कुछ भी लाओ। अरे तब संझा सुबेरे जब वही लगे रही तो हमारो असर पड़बे करे। दिमाग खराब कर रहा थी। और बताओ दीदी। ठीक है भैया, ऐसे कहाँ सोते हो, इतना मच्छर काट लिए हैं आपको। दलानी तो इतना साल बाद हुई से यार, ये दलाने में सोती हो तो मच्छरदानी, पंखा उंखा लगा लिया करो। अरे लाग तो हियाँ छनिया में कहाँ पंखवा लागे? छनिया में पंखा ना लागे तो वहाँ कमरे में तो लाग सकता है कि एक आध नहीं? कमरा बनवा दे तो दीदी। अपनो दीदी पाई बट कूलर उलर तब आता है। अरे भाई, ऐसे आ जाओ घर से, एक पंखा उठा लाओ, तुम्हारे सोने के लिए काम चलो ठीक है, फिर डाल, कल डाल के आवत है। डाला की क्या जरूरत है, बाइक से आ जाना और एक पंखा उठा लाना अपने लिए। भैया का एकदम अघाई गया है। जीजा, जीजा लावे देंगे नहीं। कैसे झेलत है, हम ही जानते। मतलब है, हम दे रहे हैं ना, हम भाई जानती है, शादी बियाह इतना आसान ना बा। ये गेला वेला पहन लिया कहाँ से, कनवा। देखा तो आया, बोरिया उतन के कान क्या का बनाया है। या उसी मिठाई बोरिया का, एक का बनाया है का? हाथ मत लगाओ। ये है गजरा, मेरा निकल गया कि नहीं, हाथ लगा दिए। हाँ, देखा तो क्या है? ये बड़े बड़े लोग लगाते हैं ऐसे, लल्लू पंजू की बस की बात की नहीं है। हम पहले अपने बाबू जो रहे ना, एक पगहा बनवत रहे छे बोरियो को। सही कहा था। ना? हाँ। वो जो बर्तन फेंकावत रहे ना, वो चीज दूसर है, ये चीज दूसर है। इसकी कीमत पता है तुमको? ठीक है, बताई, मजबूती फर्क ये बस। बस। मजबूती ज्यादा रही, इसमें कम ही है। अरे भैया, इनको बोलने दो, तुम्हें पता है, हाँ। ये 1100 का है। अच्छा, का करें, बिना पूछे हम जाई? मैं बोल के आई हूँ। आज का कहते हैं, नीक नीक चीज बना जाती, कढ़ी उढ़ी तोरे पसंद है क्या? अरे हम ना पूछ के, ये पूछ के आए। क्या है कढ़ी? कढ़ी नहीं खाई हो क्या? कढ़ी नहीं खाई हूँ। जौन मठवा कढ़ीवा बनावत रहे, पहले आवत रहू, खात रहू, उहे कढ़ीवा बनावे जात ही। अरे वो लस्सी मुझे पसंद नहीं, मैं नहीं खाऊंगी उसकी कढ़ी। पहले उहे खात रहू, का खात ही है? अरे यार, हवा खात ही। ई हवा का वा? अरे हवा ना जान तू? नहीं। अरे जौन चलत है, उड़त है। अच्छा, हम ना समझ पाए हैं। तू उल्टे समझबे यहाँ पे बहुत गर्मी है यार। कहाँ गर्मी? गर्मी बहुत। अच्छा ही बतावा कहो। हाँ। पनिया तो आया है कि नहीं पिए के? मुरब्बा बनावत रही, वो कोचे हैं, वो गलवत यहाँ। अरे उनके मुरब्बा गलत तब तो इतना गर्मी होता है, हम खुदे गल जाब, हम जाते अपने घरे। ओए बाबू, मैं भी चलूंगी घर पे, यहाँ पे बहुत गर्मी है, पंखा उंखा कुछ नहीं है। 4-5 दिन की छुट्टी लेके आए, रहा तू ना का दीदी रुका, बेना लावत ही हाँक देते। अरे भैया, बेना ओना मुझे नहीं चलेगा। पंखा है नहीं वहाँ पे, मेरे घर पे हमेशा पंखा कूलर चलता है। जीजा, फिर हमारे घर में कह दे कि लगवा दे। अब फिर ठंडी में आओ तो। ठंडी में का करब हम? ठंडी में यार आप, लेकिन गर्मी हम ना रखब। मम्मी से बोल के आई थी, जा रही हूँ नहीं खान हो जाता है धीरे धीरे, जा। तो कमरवा तो एक ठिया है, हमारे दूसरे की 15 ठिया है। सुनो भाभी, हाँ। मम्मी से बोल के आई थी कि 2-4 दिन के लिए जा रही हूँ। इतना शौक से आओ, अपना अम्मा से मिलबो ना अब हो। मॉम से बाद में मिल लूंगी, फिर आऊंगी तो क्या करूँ, यहाँ पे बहुत गर्मी है, मैं नहीं रह पाऊंगी भाई। चलो ठीक है भैया, तो आ जाना घर पे। ठीक है, पंखा लेने आएंगे, ठीक है? हाँ, आ जाना, मैं आपको बहुत लबलबा, बड़ा वाला लेंगे। हाँ, आ जाना, पंखा ले जाना। पंखा का वो कूलर दिवा दूंगी। ठीक है, आप कूलर ही ले लेना। कौन कुल्हरवा? कुल्हरवा ना, मैं तो कुल्हरिया दे दे, बता, बता। कुल्हरवा ना कहते, कूलरवा कहते, ठीक है? अरे, वो मेरा भाई है, जो बोलेगा मैं उसको दिलवा दूंगी। तुम्हारी क्यों हट रही है? सरकार तोहरी नहीं आती ना, चला। चलो जल्दी, यहाँ पे गर्मी लग रही है। अरे जीजा, तू रहा ना, इनका जाए दे। चला, अभी ठंडी में आओ। नहीं, जाने दो भाभी, मॉम आएंगी तो फिर आ जाऊंगी मिलने। अरे, हम एकर मतलब हमसे कोनो मतलबे ना बा। फोन में तो बात करती रहूंगी। हम पूछो ना, ना, मेरे को भी दिक्कत है। चलो जल्दी। अरे, चल तो तू अगुआ, हम पछुआत है। बाइक तुम्हें चलानी है, मुझे नहीं। चल, चल यार, ठीक है। Bye bye. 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 Bye.